टेस्टी होगा। हाँ जीजी, और पकवान देखो, इतने सारे रखे हैं कि सच बताएं तो हमारे तो मुंह में पानी आ गया है, बस टपकने की देरी है। सही कह रही हो बहिनी, मजा आएगा। फुलगेना, हैप्पी वाला बर्थडे, I love you. सुनो मेरी फुलगेनी, मोटका अम्मा को और अम्मा को थोड़ा कम कम खाने को देना। फुल तैयारी के साथ आई हैं, सारा का सारा सफा चट्ट कर देंगी और हम दोनों को कुछ नहीं मिलेगा, ठन ठन गोपाल। देखियो, कान में घुसा जा रहा है, बहुत बदमाश है। ए कलुआ, कान में का कह रहे हो तुम उसके, हैं? अरे कुछ नहीं अम्मा, हम तो फुलगेनी कह रहे थे, मेरा मतलब फुलगेना से कह रहे थे कि अम्मा लोग का खूब सत्कार करो, खूब खिलाओ पिलाओ। अम्मा बहुत नीक गिफ्ट लाई है तुम्हारे लिए। ओहो, अरे दखिनही, ये तो गिफ्ट इफ्ट की तैयारी में है बिल्कुल। ऐसा करो, जल्दी जल्दी से खा लेते हैं और उसके बाद इन लोग से कहेंगे चैन से अपना गिफ्ट खोलें। भैया सामने अगर गिफ्ट खुल गया तो एक पत्ता भी खाने को नहीं मिलेगा। हाँ हाँ, क्यों नहीं, क्यों नहीं। ऐसा है, पहले हम लोग खा पी लेते हैं, आराम से पेट पूजा कर लेते हैं, फिर तुम दोनों साथ में मिल के आराम से गिफ्ट खोलना है। ठीक है बड़की अम्मा। ऐसा है दखिनही, खाना पीना हो गया है, मेरा तो पेट बहुत भर गया है, अब चुप्पे से निकल लो यहाँ से, बाकी अपना कलुआ समझदार है, संभाल लेगा। अच्छा है कलुआ, सुनो, हम लोग जा रहे हैं, अब तुम दोनों आराम से बैठो और साथ में गिफ्ट खोलो और खुशियाँ बांटो, हैं? हम चलते हैं, बाय फुलगेना, हैप्पी बर्थडे टू you. Bye बड़की अम्मा। अयो बड़की जिज्जी बच गए, जल्दी जल्दी भग लो, इससे पहले कलुआ तमाशा करने लगे। अब मैं अपनी फुलगेनी को अपना प्यार भरा तोहफा देता हूँ। तोहफा, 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 ला, ला, लाया, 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 लाया। प्यार का तोहफा तेरा बना है जीवन मेरा, दिल के सहारे मैंने पा लिए, जिनको और क्या चाहिए। दिल, जिगर, नजर क्या है, मैं तो तेरे लिए जान भी दे दूं। हाँ? तो ये खास तोहफा लाए हो तुम मेरे लिए, हैं? ए, फुलगेना, हमने वो बड़ा वाला मोबाइल देखा था तुम्हारे लिए, सच में। ई अम्मा, बड़की अम्मा मिलके हमका बेवकूफ बना दीन है। ई 10 रुपए वाला टुटपुंजिया पकड़ा दिया इतने बड़े डब्बे में। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, हमको बेवकूफ मत बनाओ। हमको पता है तुम लोग यहाँ मुफ्त का ठूसने आए थे, बस बेवकूफ बना रहे हो जो। ले आपन ई फोन और चुपचाप यहाँ से निकल लेओ। दोस्त दोस्त ना रहा, प्यार प्यार ना रहा, जिंदगी हमें तेरा एतबार ना रहा, एतबार ना रहा। हो गया क्या? अब जाए यहाँ से।